बड़की जिज्जी, जल्दी जल्दी रोटिया बनाओ, सब्जिया देख के तो बड़ा भूख लाग है। हाँ, आज मोटी मोटी रोटी चूल्हा में सेक के खूब बढ़िया लाल लाल बनाओ। अब हम सब्जी बढ़िया बनाएन है, और सब खावा जाए। बूढ़ा भी के जानी कहाँ गई ही, अउती खाई लेती तो हमरे संगे खावा जात। आज के रोटिया देख के तो हमारे लालच लागत है। हाँ ललका, सही कहो, रोटिया देख के तो हमरो जिभिया टपर टपर होत है, मन कहत है कि खाई ली, लेकिन का करी, अभी तो होत है, अभी बूढ़ा ना खाए नी, कवन मेर खाई लिया जाए। अब आज बूढ़ा बताए दिनी कि मोटी मोटी रोटी बनाओ, पानी लगाए लगाए के, बढ़िया सब्जी, आ चूल्हा में सेक सेक के रोटी तो यह बनाई थे बहिनी। अब बन जाए, बूढ़ा खाई ले तब हमहू से खावा जाए। और हे बड़की जिज्जी, पता नहीं काहे बुढ़िया तो अकतुआए बहाए देती। चना के साग लाइन ही, बेथुआ लइबे नहीं किहिन ही। कहेन कि मने थोड़े बेथुआ ले ले अम्मा, चना सगवा खाली नाई अच्छा लागत है बिना बेथुआ डाले। अब बेथुआ डाल के बनाओ तो अच्छा लागत है। तब बूढ़ा जानत ही का कहत ही, कहत ही नाही खाली चना के सागे बनी और मक्का के रोटी बनी। तो बहिनी अब का करी, बूढ़ा यह बताइन ही बनावे के है। अब आज तो सब्जी मोटी रोटी बन गए है जून के टाइम, और संझक टाइम वह चना के साग बनी, और भुजिया भात, और टमाटर के चटनी बताइन ही पीस के, तो संझा के यह बनी बहिनी दादा। आज बड़की जिज्जी तोहार ड्यूटिया रहा तो तू तो बनाए भई है रोटी सब्जी, और संझा के तो हमार बारी है, हमें बनावे के है। अरे ललका, तू चिंता ना करो, जैसे हमरे मा हिल मिल के कराए लेते हो हमरे ड्यूटिया मइहाँ, वैसे तोहरे बारी में हम सब कराए लेबे हिल मिल के। देखो यार, जौन तू सब्जी हमार बनाए दियो, हम रोटी बनाए लिए ना, अब संझा टाइम तो साग भात बनाए थे, तो तोहार हमहू साग चाहे भात एक ठो हम बनाए दियो, एक ठो तू बनाए दियो, बढ़िया से खाए पी लिए हैं सभी। हाँ बड़की जिज्जी, सही कहो, जेठानी मिले तो आपे के जैसे, बहुत अच्छी हमार जेठानी ही। लेकिन हे बड़की जिज्जी, एक बात कही, हमार बूढ़ा ना रोज ही रोज पूछत ही कि तोहरे नैहरे से तोहार भैया अभी खिचड़ी लेके ना आए, कहिया लेके अइहैं, कहिया लेके अइहैं। ते बूढ़ा रोज रोज काहे पूछत ही बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, तुहिन से नाही, हमहू से बूढ़ा रोज पूछत ही। अरे दिना भर में चार चक्कर पूछत ही, कहत ही तोहरे नैहर से भी तोहार भैया खिचड़ी लेके ना आए हैं, अभी लेके ना आए हैं, रोजे के जानी काहे काहे पूछत ही। तो आज तो हम अपने अम्मा लगे फोन किया ना, हम कहना कि अम्मा हो, खिचड़िया हमार पहुँचाए दियो, हमार बूढ़ा रोजे पूछत ही। तो अम्मा हमार कहिन ठीक है बहिनी, बिहान ले जाए तोहार भैया देंगे। अब आज संझा के हमहू अपने अम्मा लगे फोन करके बताई दी कि अम्मा खिचड़िया पहुँचाए दियो। पता नहीं का बूढ़ा के का दिमाग है, रोजे रोज पूछा करत ही। अब बड़की जिज्जी जानते ही हमरे सबके नैहर गरीब है, लेकिन तबहू भर के बोरा हमार सबके अम्मा देत ही, तोहरो अम्मा भर के बोरा देती, हमरे नैहर भर के बोरा आवत है। अब हमें लागत है बड़की जिज्जी, हमार मना कहत है कि बूढ़ा हरदम पूछत ही, ऐसा तो नहीं कि हमार सब खिचड़िया आवे बस उठाए के अपने बिटियन के यहाँ दे दिए। अरे नाही ललका, हमार सब खिचड़िया का करे दे दिया है। अरे उन्हें देख हुए बूढ़ा के यहाँ तो अपने घर से खरीद के दिए हैं। हमार सब के अम्मा हमें सबका खातिर दिया थी कि उन्हें के यहाँ दिए कि बिटियन के यहाँ ले जाओ दे दियो। अब का कुल नाही, अरे बूढ़ा का आदत यही हुआ थे पूछे वाला, मने कि काव काव दिया है और का। चलो यही खाए तभी 2-3 दिन खिचड़ी है, तौले भरे मइहाँ हमार भैया तो काढ़ लइहैं, दे जइहैं। कहीं नहीं कि अम्मा हमार के बिहान पठाई देवे, और जो टाइम रही भैया के तो लइहैं, दे जइहैं, नहीं तो एक रोज दो रोज और बादे जइहैं, ये भी खिचड़ी तो कई दिन बचा है। यही साइत बड़की जिज्जी कुंभ मेला लागे, बड़ा मन कहत है कि नहाए कइहाँ। हाँ, ई साइत कुंभ नहान सब बहुत जात ही नहाए। अब का कही हम, बहुत मन कहत है, लेकिन बुढ़िया नहाए ही न दिए, जाए ही न दिए। अरे बहिनी, हुआँ नहाए कवन मेर जाई दादा, अतना ठंडी होत है। अरे हे बहिनी, हम सही बताई ना, अरे हम 1 जनवरी लाग है नया साल, वही दिना नहायन है। तहिए से हम बहिनी नाय नहायन, जाड़क पाए हमार वैसे दांत वांत कटकटाए बोले लागत है, हम बहिनी नाय नहाए पाए थन। तो हम कुंभ नहान, हम तो न जाइबे पे नहाए बहिनी, हमरे बस के नाई है। अरे जाओ बड़की जिज्जी, तू 1 जनवरी से नाई नहाई हो, अरे नया साल लागा तो ओई दिन से तू नहाबे नाई कियो। जाओ बड़की जिज्जी, अरे हियाँ ना करो नहीं, बड़ी बेइज्जती होई। अरे नाई बहिनी, का करी, जौन सही है तौन तो बतउही परत है। अब अतना ठंडी भला होत है, एमन किया नहाए जाए दादा, नहाए ले तो कहूँ खुनाई रुक जाए, हाँ, अतना तो जाड़ लागत है। हाथ पैर धोए के हम मने नाई कहत है, नहाए के जाए ठंडिया में है। हम तो बहिनी नाई नहाए थे भैया, कोई नहात हो तो कमेंट करके बतायो। हम तो भैया नाई नहान है, तो हम कुल नहान तो नगर पे नहाए हुआ पनिया और ज्यादा ठंड होई। आई जाओ बड़की जिज्जी, हुआँ क पनिया और गरम रहत है, हुआँ सब मनइवे नहात है ना, तब सब मनइवन के अंदर गर्मिया सब पनिया में हो जाते, तो एक पाए पनिया खूबे गरम रहत है, नहाए खूब मना कहत है। आई बहुत दिन के बाद में यहाँ ई मेला आवा है, बढ़िया बढ़िया झूला आवा है। अरे भाई हमरे चैनल कली जे बतावत रही कि बड़ा बढ़िया मेला लागे, कुंभ के नहान सब नहाए जात है, देखे गई है। तो वहाँ हम कहन कि बड़की जिज्जी, चली हमहू सबे नहाए आवा जाए। हाँ, अरे मनुष्य तन मिला है तो कुछ दान पुण्य कर लियो, नहाए धोए लियो, गंगा स्नान कर लियो। और फिर मनई मर जाते तो फिर कहाँ मनई तन मिलत है, फिर किया जाने कौने पेड़ा में है भगवान हमार सबके प्राण पहनाए दिए। तो फिर काहे की तीरथ व्रत कई मिली, तो कुछ नहाए धोए लो, दान पुण्य कर डारो। अरे भैया बहिनी, कुंभ नहान के पानी गरम रहत है, कुंभ नहान से जात हो दिया है। अरे भैया, जो कोई नहात हो, जात हो, गरम रहत हो पनिया, तो हमहू तनिक कमेंट करके बताओ, हमहू लिए चलो नहाए लाए भैया। हमरे बड़ा जाड़ लागत है भैया, बाबू हम नहाए तो हाय तो आए हैं जल्दी। सही बताए थन। हे यूट्यूब फैमिली हमार जितना हमार देखत हो ना, लेकिन हल्ला ना किहो। हम 1 जनवरी से नाय नहान है। अब भैया कोई हल्ला ना किहो ने, हमार बड़ी बेइज्जती होई। अब का करी, अब कहियो सोचे थे कि जहिया घाम वाम कस के करे, तहिया तनी नहाई लिए मन कहे तो। अभी तो भैया जाड़ लागत है, दिन भर हम कौरा बारे तापा गए थे ना, हम नहाए तो आए तो ना आए हैं। अरे वो हल्ला तू कैसे कहत रही बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, हम अपने यूट्यूब फैमिली से बात करत रहन। अरे उन्हों सबसे तो बात करे बड़ा जरूरी है। भैया बाबू हमार सरे कमेंट करिहैं, अच्छे अच्छे बतइहैं, तो हमहू उनसे सबसे बात करब बहुत जरूरी है। अच्छा हे बड़की जिज्जी, बतुआही में ना ध्यान दियो, अतने रोटिया में ध्यान दियो, नहीं कहूँ रोटिया तोहार जर जाए, ना तो बूढ़ा उठाए चेलवा मरिहैं, जौन बाटे चेलवा हमरे सबके देह में परी, ना रोटिया पे यहाँ ध्यान दियो। ए बड़की जिज्जी, तू बनाओ, और हम जाई देखी बूढ़ा कहाँ है, गोहराए ले खाए ले। हाँ ठीक है ललका, जाओ। यह देखो, अबहिन के मोटकनौ के अभी रोटी नाय बन पाइस, कब्बे से नाय गोरी थे कि खाना लाओ खाई ली। अभी ये मोटकनौ चूल्हा में है रोटी धरे ही, अबहिन के रोटी सब्जी नाय बन पाइस, के जानी का करत ही। अरे अम्मा, तोहरे नहीं पता रहा के जाने कहाँ रे, हम दोरब झाड़ के आए नहा के खाना खाए लो, तो दोरब रहबे नहीं कियो। अब खाना खाए लो अम्मा, है ये गरम गरम रोटी बनाए देने, खाना खाए लो। अरे जब चूल्हा के लगे ना आइत तो भला कहती हो कि खाना खाए लियो, तब कोई ना कहती हो। अब आए गए तब कहती हो खाना खाए लियो, हैं? अच्छा बनाए भाई हो तो खाना मुन के धई दियो। अब जाओ चली जाओ बेथुआ खोट लो एक मुठा। खाली चना का सगवा रखा है, सब कहती कि खाली चना का साग ना अच्छा लागत है, थोड़े से में बेथुआ डाल दियो। तब बेथुआ जाओ खोट लाओ और हम जाए सब्जी रोटी बनाई धई दी हो तो हम ही चूल्हा किनारे बैठ के गरम गरम खाए लेब। और तुहू ललका जाओ दो मुठा खोट लाओ, थोड़े हो जाए बनावे भरे कहीं। हाँ। देखो भैया बाबू, जब ललकी कहिस रहा इनसे कि बेथुआ थोड़े ले ले बिकात है, तब ये कहेन कि खाली चनक साग बनी। अब जब बेथुआ बनाई भवा चनक साग, तब ये कहती जा बेथुआ खोट लाओ। अब अतना ठंडी है, अतना ओस बरसत है एकदम से निक खेते भरे में है। अब ठंडी में कहाँ जाई बेथुआ खोट लेके आई? अरे मोटकनौ, वो हरिया का सनसनात है, ये हरिया बोलो, का कहत हो? अम्मा, हम अतने ठंडी में कहाँ जाई बेथुआ खोट लेके आई, बताओ? अतना कस के ठंडी है, एकदम घर में से बाहर ना निकलत है, ओस गिरत है एकदम से नी, कोहरा से नी भीग जाओ। और खेते भरे में और कोहरा गिरत है, सब कपड़ा भी भीग जाए तो हम कहाँ जाई? वहाँ में ऐसी के में खोटे। अब जे खोटे हमार धोती उती भीग जाई, तो हमार धोतियो तो ना है। ये है के धोती रोज रोज पहिरी था हम, एक पैर हम हाली नहाई तो ना हम, तो हम कहाँ जाई बेथुआ खोटे? हम अम्मा ना जाए बेथुआ खोटे। मोटकनौ, अगर बेथुआ खोटे ना गयू, चनक साग खाली बनाई तो हम ना खाबे, तुहिन सबे खाई लियो। बेथुआ डाल के बनैबो तब्बे हम खाबे। ई बुढ़िया इतना चेहरा कछुआवत ही कि अब का कही। यह मना कहा था कि नटिया पकड़ डबोर दी मरी जाए बुढ़िया। हमें सबको तो जियब दुश्वार करे ही, बैठब ना रहा है सोत है। अतना कस के ठंडी है, तनको धूप नाहीं निकलत है, अतना ठंडी होत है। और ये ठंडी में कहती जाओ बेथुआ खोंट लेके आओ। हम कहाँ से बेथुआ खोंट लेके आए ठंडी में है? ये तो धोती का की धोती ले दो अम्मा, नाहीं है, पुरान है रे। नहीं, 4 साल में एक तो धोती पहिरी थन। ई पाए हाली नहाइत ना है, जब घाम होत है तब नहाइत हन कि वही लागे पहिरे रहत हन, झुराई जात है। और ना है तो दो ठो पहिर लेई हम, एक धोती पहिर पहिर रहित हन। और कहूँ नैहरे वैहरे जाए के होत है तो हम दूसरे धोती मांग के पहिर के जाइत हन। बताओ हम का करी, कैसे तना गरीबता झेलित हन। मोटकऊ के तोहरे बहुत बातें आवत है, जितना तोहरे बातें आवत है ना, उतना कोई के बातें ना आवत है। कोई यहाँ 10 ठो पहिरत है, सभी एक दो पहिरत है। तोहरे नैहरा मटते नहीं तो का दिया है, जात ही नैहरा तो नहीं ले पावत हूँ कि तोहर अम्मा दे दी, तब तोहर अम्मा तो देते नहीं एक धोती। ए बूढ़ा, तोहार रोजे हम काम करित हन, खाना बनाइत खवाइत हन, माजी धोइत हन, गोबर पानी, खेती बाड़ी सब काम तोहार करित हन, तो हमें एक ठो धोती लेके नाहीं दे पावत हूँ। अपने अम्मा के हम कोनो काम नहीं करित हन, तो अपने अम्मा के हम काहे धोती लेई? हमार अम्मा तो कहा थी बनी चल लाई दे, लेकिन हम कहते हम काहे लेई? काम करी तोहार तब खाई अपने महतारी के। फट गई नैहर की चुनरी, बीरन तोरी रहिया निहारी। फट गई नैहर की चुनरी, बीरन तोरी रहिया निहारी। सावन निहारी, भादो निहारी, सावन निहारी, भादो निहारी, करी नेउरातन के इंतजार, बीरन तोरी रहिया निहारी। फट गई नैहर की चुनरी, बीरन तोरी रहिया निहारी। मोटकनौ, यहाँ गौनई ना गावे बैठो, चली जाओ चुप्पे हाली सनी बेथुआ खोंट लेके आओ, तब्बे खाना बनी, नहीं खाना बनी वनी ना। हम चना के साग खाई ना खावे, जब तक बेथुआ डाल के ना बनेबो, जब तक हम ना खावे। जाओ ललकी का बुलाई लियो, तुहू ललकी दोनों जनी खोंट लाओ। जाई तो बूढ़ा, जौन तू ना करेबो, जौन थोर है, चलनी में पानी भरेबो तो भरे पड़ी हमें। हाली हाली आओ ललका, जल्दी से ही चल बेथुआ खोंट लावा जाए, नहीं तो संझा हो जाए। वैसे ठंडी इतना लागत है कि काव कही। अरे का करबो बड़की जिज्जी, जौन बूढ़ा करई है तौन करे पड़े। आ काल बेचे आ बूढ़ा से नहीं कहे कि मैंने बेथुआ ले लियो, मान में है खाली चना साग ना अच्छा लागी था, ले लियो थोड़े सा। तब बूढ़ा जाने थी का कहिन, कहिन खाली चना साग बनी, बेथुआ डाल के ना बनी। अब आज जब बेथुआ ना आवा बेचे, तब कहा थी जाओ खेते में से खोंट लाओ, जब तक बेथुआ डाल के ना बनेबो चना साग, जब तक हम ना खावे। अब बताओ का करी, गुलाम तो हइये हन, करे परबे करी। बूढ़ा हमार बहुत काट रही, कहूँ को हमारी है मना कहा थे, उनके नट्टिया पकड़ डबोर के मरी जाए। अरे बहिनी का करबो, अब तो जौन करी है तौने करे पड़ी। हाँ, हमरे सरे गरीब घर पे हुई, जवाब तो कबो दिहा नहीं बूढ़ा सनी, तो कमवा तो करे ही पड़ी, लेकिन ठंडिया बहुत लागत है ललका बहिनी, का करी, बहुत ठंडी है। अरे देखो बाहरवा जैसे जानते कोहरवा बरसत है। अरे हे ललका, अरे ये कुल मनई कैसे जात है? कुल बड़े बड़े झोरा लेके बहुत मनई जात है। ये ठंडिया में ये कुल मनई में का करे जात है, तैयार हो ये के? बड़ा मनई जात है। ये कुल किए जानी कहाँ जात है, देखो। और ठंडी में है नहाए के नाई मन कहत है। और ये सब मनई सब तैयार होई है नवा नवा कपड़ा पहिर के और बड़ा बड़ा झोरा ले ले के जानी कहाँ जात है सब पैदल। अरे बड़की जिज्जी, तू जनते नाई हो। अरे कुंभ मेला लाग है, वही सब जात ही कुंभ मेला देखे। हुआँ सब नहाइहैं, दान पुण्य करिहैं, हुआँ मेला देखिहैं। और तुमसे बड़की जिज्जी कहेन कि चली हमरे सभे नहाए आवा जाए, देखे आवा जाए कुंभ मेला, बहुत दिन के बाद में यहाँ आवा है। तब बड़की जिज्जी तो तैयारे नाई भई, का करी हम। अरे ललका, तुहे विश्वास है कि मने बुढ़िया कुंभ मेला देखे जाए दी? मने तुहे विश्वास है, जनते ही बुढ़िया का दतिया। अरे कुंभ नहाए ना जाए दी, चाहे जौन होई। अबे जब कहबा हुई तो कही कि घरे ना नहाए पावती, हुआँ जाके कुंभ नहाए। तब का कही, जनते हैं बुढ़िया ना जाए दी, तही पाए हमार मनो ना कहा था जाए भाई कहीं कहूँ। अब बहिनी, हम सबसे बड़ी बात है, एक ठो मेरा धोती है यहाँ, धोतियो नाई है, एक ठो तनी वैसे रहा ललछाऊ ललछाऊ, तो फाट गवा एक दिन आगे ना लकड़ी तूरे, तो वही पेड़ में बझाए के फाट गवा। तो अब मेरे हइये नाई, एक ठो धोती है, तो कहूँ मेला वाला में जाओ, तब अब दूसरे का मांगब नाई ठिकात है, नैहरे जाओ तो मांग के जाओ, कहूँ जाए को तो मांगिन के जाए पड़त है। तब यही पाए हमार बहिनी नाई मना कहीं जाए कहीं। हाँ। अच्छा बड़की जिज्जी, कौनो बात नाई है, नाई नहाई तो कौनो बात नाई है। चलो जल्दी से ही बेथुआ हाली कोटराओ, नहीं तो अब घरों संझा हो जाई, बोले जाबो, जल्दी चलो। हाँ ललका बहिनी, चलो जल्दी चलो, खोट लावा जाए मोथा और का। हमरे बहिन के तो घर बड़ा दूर है। हाँ, ई हमार अम्मा ई एक बोरा खिचड़ी लदाई दिहिन ही। अब लइके जात जात ही हमार करिहाव टूटा जात है। एक तो स्कूटरी में है सीटियो छोट होत है, ऊपर से नी खदिहवा बोरा, छामनिया बोरा लदाई दिहिनी बड़ा कन, के जानी का भर दिहिनी वजन एकन। आई पिठिए लदा है हमरे, ओमे ज्यादा सीटिये नाहीं होत है, अब का करी? हाँ, सुबेरवा चलन है, अभी हमरे बहिन का घर नाहीं मिला है, पहुँचे वाले हन। थक गएन हम खिचड़ी दियत दियत। हमरे चार ठो बहिन ही, दो ठो बुआ ही, सबका दिए परत है खिचड़ी, भर भर बोरा खिचड़ी। के जाने कवन त्योहार रसम निकल आवा है कि ले ले जाए के बोरा सबके घरे दे दे आओ। हाँ, बियाहे में तो लदाए लदाए दियो, त्योहार आवे तो भर भर बोरा दियो। के जानी के कुटी कुट निकाल दिन है। अब खिचड़ी नकचान है, हमहिन का हमार अम्मा परेशान किहे ही। जाओ भैया बहिनी लोगन के खिचड़ी दे आओ, जाओ दे आओ। अब कहाओ कि थोड़े दियो तब नाही, के जानी काओ भर भर बोरा दिया है कि लेके जाते जात जू कचाए जात है। अरे, ई तो हमरे बहिनी बूढ़ा रस्तवे में मिल गई। चलो ठीक भवा, रस्तवे में मिल गई, अबहीं देखा चला जाब। अब हमें घरहू न जाए पड़ी, अभी हमें मझिलकी बहिनिया के जाए के है। अम्मा पाए लागी। जे नीके रहा भैया, और हाल चाल कहो, तोहार माई वाई भले हई? हाँ अम्मा, सब भले ही, बस आपन हाल चाल कहो, कहाँ गई हमार बहिनिया? अरे भैया, कहूँ खेतवा तो हम गई हुई हैं, चलो घरा पानी पत्र पियो वो। नहीं अम्मा, अब हमें घरा न ले जाओ, हम जाते रहे लेकिन अब मिल गए रास्ता में, तो लियो खिचड़ी लान न दिए अम्मा दिहिन न, तो लियो ले जाओ धई दियो, अब हम जाइत हन, हमें बहुत देर होता, अभी हमें मझिलकी बहिनिया के जाए के संझा हुन जात है। अच्छा ठीक है भैया, कौनो बात ना है, देर होते तब कौनो बात ना है। अरे अम्मा, खिचड़िया उतार के धई देने, ले जाओ धई दियो, अब हम जाइत है, हमें बड़ा देर होता है। ठीक है अम्मा, पाए लागी। खुश रहो भैया, जाओ। बहिनी आई गए, एक बोरा खिचड़ी मोटकी के नैहरे से नी। अब जाइत हन ही लागे अपने बिटिया के पहुँचाए एबे। मोटका गई खेते, तौलिक हम जात हन दई के चली एबे। हमार बिटिया के घर नगीचे हइये है, दौड़ी चली से दई के बस चली एबे। हाली से नी मुँह खोल के देखबो नहीं करब। मोटका कहे बतैबे ना करब कि तोहरे नैहरे से खिचड़ी आवा, जानी ना पइहैं। अपने बिटिया के देब, हमार बिटिया बहुत खुश हो जाए कि हमार अम्मा भर के बोरा लाई ही। जाइत हन हाली हाली दिहा आइत हन। आज हमार बिटिया बहुत खुश होई कि हमार अम्मा भर के बोरा लाई खिचड़ी के। मोटका के भैंसिया कुछ पता ही ना चले कि का होएगा, अलावा खिचड़ी कि ना, उनके भैया बतैबे नहीं करी, कौन पता है। अब जब कुछ देर के बाद पता लागी तब कहते हम का जानी तोहर खिचड़ी उचड़ी, हम ना जानी थे। अरे बहिनी, ई तो बड़की भौजी के नैहरे से नी खिचड़ी आवा रहे एक बोरा भर के, अब बड़की माई लेके के जानी कहाँ गई बोरवा लेके। अब चली थन बड़की जिज्जी से बताई थन। अरे बड़की भौजी, तू हरिया कहाँ गई रहा? अरे तुहे हम बहुत देर से लखित है, लेकिन अब अलौटी ही कहाँ गई रहा? अरे प्रिया बहिनी, तू हियाँ ठंडिया में का करत ही खड़ी? अतना कस के ठंडी है, हियाँ का करत ही? कोई का गोरत ही का? अरे बड़की भौजी, बड़ा अनरथ होइगा, जानू नाही। तू चली गई रहे लइया के जानी कहाँ। और तोहार भैया स्कूटरी से नी लेके आवत रहे खिचड़ी एक बोरा भर के। तो यही जात रहे इसने, तो तोहार बूढ़ा आके पहुँच गई। तब तोहार बूढ़ा मिल गए, तब तो दुआ पैलगी होइगा। और तोहार भैया ही खिचड़ी उतार दीन। कहिन अम्मा ले जाओ धई दी, हमें बहुत देर से मझिलकी बहिनिया के जाई थन। तो अम्मा कहिन ठीक है, बस वही उतार के चली गई भैया तोहार। और तोहार बूढ़ा लइके खिचड़िया गई अपने बिटिया के दियाए। अरे प्रिया बहिनी, ई का कहो? हमार भैया खिचड़ी लेके आए रहे और हमार बूढ़ा ले गई अपने बिटिया के दिए। अब चली थन के आज बूढ़ा के नटई पकड़ डबोटे दी थन हम। लेकिन बड़की भौजी हमार नाम ना आवे, नहीं बड़की दीदी हमें बहुत करी है, जानत नाई हो। अरे हम चुप्पे ही देखत रहन कि का करत ही, तो कहा गई थे अपने बिटिया के दियाई थन। अरे नाही प्रिया बहिनी, तू बताए दिहु तो बहुत अच्छा किहु ना, हम जानी ना पतन कि हमार भैया खिचड़ी लेके आए हैं। और जाओ तू निशा खाते रहा, तोहार नाम ना आए, आज बूढ़ा बताए थे हम। ठीक है भौजी, हम जाए थे। बताओ भैया बाबू, हमार बूढ़ा कितना चाल चलत है हमरे सबके साथे, बताओ। आज एक कई दिन से पूछत रही कि तोहरे सबके नैहर से खिचड़ी आवत है कि ना आवा कि ना। यही खातिर पूछत रही कि हाली से नहीं आवे, अब हाली से नहीं अपने बिटिया के हम दे दिए। बताओ, हमार महतारी इतना तपस्या उठाए के, के जाने कहाँ से जोर बटोर के हमें दिए ना, अब हम ओकर देखो नहीं पाए अपने बिटिया के बोरा दन काहे है हमार सास। अब रुक जाओ, मेरे सास का हम बताई थन। एक लइके ही खिचड़ी के दे दिहिन, हम ओका देखे ना पाएन खिचड़ी में काव आ काव ना, हमार माई के जाने काव काव दिहिन ना। अरे ई मोटकी गई रही बेथुआ खोटे, ई त मुँहा वहाँ बनाए गुस्सान आवत ही दादा। ई कहूँ लागत है देखत ना रहिस कि कोई चुगली ऐसा खाई दिन की अपने बिटिया के खिचड़िया दयान। ए बूढ़ा, ई बताओ, ई तू कहाँ गई रहा, कहाँ से आवत हो? अरे, ई कहाँ गए नहा? अरे वही घेराव क अम्मा बैठी रही, कौरा बारे रही, तो इनके तापे लागन, बतुआए लागन, और कहाँ गए नहा? ए बूढ़ा, तू झूठ ना बोलो, सही सही बताओ। बताओ तू कहाँ गई रहा, कहाँ से आवत हो? तू सही बात बताओ, झूठ ना बोलो। अरे बहिनी, लागत है एका शक होइगा, कोई बताए तो नाई दिया। अरे बाबा, अब हम का करी? अरे अमहन, झूठ और सही के कवन बात है, हम कहूँ नाई गए नहा। ए बूढ़ा, हमार भाई खिचड़ी लेके आए हैं, बोरा दे गए हैं, और लेके गई अपने बिटिया के दे आई अपन खिचड़ी हमार। चुप ही लेके आ हमार खिचड़ी दिए बोरा भर के, नहीं तो तोहार अब्बा नटई पकड़ डबोर देबे का जान लिहो तू। हम तोहार बहुत बर्दाश्त के, बर्दाश्त करब ना। हाँ, दिहन है, का करबो? साल के 12 महीना हम खवाई थे, तो एक बोरा दे देबे बिटिया, तो का भवा? बूढ़ा भतार काटो नहीं के, तुमका देख रहा तो अपने घर से दे दियो, अपना खरीद के दे दियो, हमार काहे दियो? हमरे नैहरे से हमार खिचड़ी काहे के दियो अपने बिटिया? जाओ लेके आओ, फोन करो लेके आओ, हमार बोरा खिचड़ी दे के जाए, जब हमारे बोरा खिचड़ी के खुल जाई, तो आज तोहरे बिटिन के खैर नाई है का जान लियो। ऊ मार मारब तोहे हम कि भूल जाब तू हमार सास हुओ। हमरे नैहरे से हमार भाई एक बोरा खिचड़ी दे रहा है, ये भतरा काटो नहीं के लेके गई अपने बिटिया के दे आए हैं। अरे दई दिहन तौ का भवा, तहार नंद नाई हुए? अरे नंद हुए तो नंद कहिया तू अपने लग से दियो, हमार महतारी हम्मे दी ना, हमार खिचड़ी काहे लेके गई दियो? जाओ हमार खिचड़ी ही लागे लेके आओ। अब जो लेके ना आए तुहे मैं घसीटते तोहरे बिटिया के लेके जाओ, तोहार वही बेइज्जती करब, एका जान लियो। चार मनई बटोर के हम पंचायत करब कि हमरे नैहर खिचड़ी आवा, ये भर के बोरा लेके हमरे बिटिया खिचड़ी लेके गई है। टूढ़ा बूढ़ा मरी जाओ, तोहार के जाने कहिया मौत होई। तू काहे हमार खिचड़ी लेके गई दियो, हमार खिचड़ी लेके आओ दियो। अरे बाप रे बाप, हमसे तो बहुत बड़ा गलती होइ गवा। हम तो अपने बिटिया के दयान पे, कोई सुनी तो काव कही, अब हम का करी? जाओ ही लागे हमार खिचड़ी लेके आओ हमरे बोरा पे, हमार भाई लाए के दे गए। अगर हमरे खिचड़ी के बोरा के मुंह अगर खुल गवा तो तोहरे लिए खैर ना है बूढ़ा, एका जान लियो। तोहार जौन दतवा चियारत है ना, दतवा हम आज उखाड़ लिया पिलास लेके। हमार खिचड़ी लेके आओ दियो, हमार भाई लेके आए दिए। हमरे नैहरे में तोहार अधिकार नाई है, हमरे नैहरे जौन सामान आओ हमार हुए, तोहरे घर पे तोहार हो, तो अपने घर पे चाहे आधा धरा अपने बेटे को नाव लिख दियो, हमसे नाई मतलब है, लेकिन हमार